अरे बाबा, इतना कुछ ना पाई, सड़िए ब्लाउजवा लेके चला गा हमार। आराम से चला, ज्यादा। अरे चुप सारे, चुप सारे, चुप सारे, फंसा देबे का रे सारे। चल बे। यार, का चली यार, अभी एक बाद रोड है, कैसे चली, देर लागत है यार। यार, तोहका हम गिरोह में भर्ती कइके पछतात है। चल सारे। यार, कौनो भैया आर्मी की भर्ती ना निकली है, उधर ही है। एक लाख। चल, जा बे। का करवैया है यार, तू तोहरे चुप। चुप, चुप करता है, इतना जोर जोर मारा था। नहीं, नहीं, चल, सारे नहीं। भाई, भाई, नहीं, और अरे, पेल दे भाई, अरे, कहाँ कहीं शांत रहा, नहीं, यहाँ बंद करके रहा। फंसा दिया तू हमका, बस। तोहरी ना हमारी आदत ना पड़ गया है। सारे, यहाँ बराती नहीं आवा, चोरी करे आवा है, सुन ना। जितना कहा उतना ही करे, उसी एको कदम आगे धरबे ना, सीधा गोली मार दे। अरे नहीं, नहीं, ज्वाइन ना यार, अब सिखाउबे तब तो जाना। आ सुना। अबे का जगह निकली तो कम से कम फाइनल होए। शांत रहा, फाइनल करे बाद में। हाँ। तू यहीं रहा। हाँ। एक खजाना में हाथे लगाई के आवत है। खजाना? और का? अरे कब देखे भाई? अरे कहा तही रोजी रोटी के यार बात यह में आवत ही। सर्वे करे यार है का ही? जौन पागल, पागल, पागल। जितना खाते उतना कर, हम आवत है। जा। ठीक है, और जल्दी है, हमार फटबो करत ही है। साला गजब फंसा के चला गया सेवारी में। एक तो नई नई ज्वाइन होती है हमारे, पता ना भर्ती हमार निकलत है कि ना। चली मौका तो किनारे बैठे ना, सटाई जब तो सब गड़बड़ाई। कहाँ गा सार हमका ही फंसाई के? एकरे गिरोह में काम करे लाए ना, नहीं इसे फंसाई दे, लागत है मारो खवाए हमहीं से, लागत है फंसाऊ दे। बतावा, 1 घंटा तो होइ गया। ससुर कहन खजाना लावा जाते, का जानी कौन खजाना हेरत है। जाई देखी, हो सके साला नहीं के चला जाए, के बेच खा ले, हम रात भर ही खड़े रही। लेकिन ये साला कर क्या रहा है यहाँ पे? बैगन। शाबाश बेटा, बहुत बढ़िया मुन्ना। बहुत दिन बाद आदमी मिला है इतना। अब होई लिट्टी चोखा प्रोग्राम, जौने पावा है ठंडी में उहे गांठा, गहना गुरिया तो मिलबे करे। और खंडी थोड़ा। पता नहीं सारे कौन कंजूस के आलू है, साला एको आलू भी नहीं कर दिया। कौन साला जुटा है रतिये कहीं आलू खोदत है। अरे, अरे तो है यार। ए साहब, छोड़ दे यार भैया, ए भैया, छोड़ दे यार, ए भैया, छोड़ दे यार, ढेर दिन से भूखा है यार, ए भैया, भूखा है, ढेर दिन से, छोड़ दे। अरे, सारे यहाँ हमारा, हमका गांड फाड़ दिया हमारे। गुजराऊ नहीं की, मंडी में सारे नहीं के 100 रुपये के 12-12 किलो आलू गंधात गया, फिर रात भैया आलू खोदत गया दूसरे का के। तोरे दादा दिया कमाई के सारे, वही चोरे, चोरेन चपारी से कई के कमाई का ससुर। अरे तो ये आलू ये खोद के तू जोन आटे खजाना ले आया खोदा ही है। मुंह भर माटी खवा दी ससुर। अरे सारे, तोका हम सारे भर्ती कर पछतात है सारे। ना तो हम कौनो लंठ है, चूतिए तोका दिखाते हूँ, हमका खड़ा करा दे या वहीं आके तोका खजाना लूटत गया। हम बताए होते हम एक बौरा ना उचारित। बौरा नहीं ससुर, तू हमका उचरवा देबे, तोरे चक्कर में हमार गांड फाड़ गया कि केहू आई गवा। ना तो तू रात में आलू खोदबे तो कमा लेबे। भाई, लिट्टी चोखा पर वो चाप के बहा दी। लिट्टी चोखा खाई जाती है, इतना समय है तोहरे आलू भूंजे का। चल, चल, चल। चला, कौनो मोटा माल हियाँ ले, हियाँ तो आलू सालू चक्कर में पड़ा है, कान जाओ। घर दुआर नहीं लूटे, हियाँ आया खेत बारी कोड़े। चला, ऐसे बकताइए करबू, सबेरवा चोरिया करबू। हाँ, तो तू है कहीं लागे है, चल। चल, जल्दी चल। कहाँ पे झुल्लूर? हाँ। झुल्लूर? हाँ। हमरे यार आराम से, आराम से बोला, घरे पे नहीं है। पहले सुन बे। हाँ, बोला। हमरे रात भर चलत चलत लाग गया है पियास। अरे पियास लाग है, घर बियाया, यहाँ का करबे पियाई की? उल्टा पुल्टा तो का है? का होगा? पियास लाग है, ऊख तोड़ ली का चोहले खे। अरे यार भाई, बार बार मुतास लागी, ऊख पी गया यार, तू चो गया, तू चुपचाप चला, जो काम करे आवा यार। इनका तो दिनों में कई सकत है। अरे तो भाई पियास लागत का करी? यार कहीं समझ में चला यार। पागल घंटी में है, फंसवाई जरूर। झुल्लूर? कहा था? हाँ झुल्लूर। भाई मंगल की चोरी करे का हमका तो। कच्चा घर है। अरे यार पागल है का तू? कच्चा घर में धन बहुत है। अच्छा, ये बतावा। ससुराल में धन पाए हैं। मतलब? लेकिन तू पुरान चोर है, कैसे ना जानत है पूरे गाँव के यार सबके? अरे हम सबके जान ले, जितना के दिला भा सबके नारा काट ले। हाँ। और का? अच्छा, ई बतावा। नौवई काम करी सबेरे टाइम में। सपोर्ट वायर तुहूँ ले आया कि ना, बंदूकिया उंदूकिया ले आया कि ना? बंदूक नहीं मिला यार, ये कन्निया बाटे, मिलिए देख कटैया रेत दीबा करके हम आवाज निकाले तो। मतलब तोरे हंसिया खुरपा ना रहा, तू ये कन्नी पाए, मतलब आलू खोदे पूरा विचार बनाए रहा। इका पावर जानत है? हाँ। अगर ईंटा तोड़ सकत है तो गटई का चीज या, समझे कि ना समझा? तो हम सर वो सोच करे वाला लागे। हाँ, अगर केहू धई दतवा तोड़ दे सर, फंसाई। गुरिया धके हाँ, इनको आड़ जा सर। चला फिर, प्लान बनवा जाए। प्लान नहीं, प्लान बना। हाँ, हाँ, बस, बस। नौटंकी नहीं करत है। हाँ। एक काम करा, एक सोता आराम से आस्ते आस्ते निकला, ठीक है? चलो। गदेला सोवत है, मेहरारू के भाग गया। हाँ। चोरी करे आवा, छिनारन करे नहीं आवा, ससुर मेहरारू चक्कर ना पड़्या। हाँ। फंस जाबे ससुर, पूरा जौन कमाई धरे आ लूट लाट के, उहो दे देबे तू। चल, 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 जितना कहते उतना करा। और एक बात ध्यान दे रहा, मुँह बंद करे रहा, चोरी करत कि नहीं जान ले, मुँह तोरे ये करिए हो सकती। काम करा। हाँ। पहल भर्ती ये मना उना ली। हाँ। हे चोर देवता, हमार रक्षा करे। आज तोहरे भरोसे जात ही आन के घर लूटे। चलो, आवा। आ भैया, सुसु कइले सोवा, नहावे खटिया बाथरूम कइ देवे ना। आराम से कूदत भैया, जवन जवन डावार कुदावत आ, पहली बार सुन लिया। हाँ। ई तो कुछ ना बाटे, हम सभी अपने जवानी में दू तल्ला से कूद गए रहे। हाँ। और का हाथ गोड़ टूटे बच गया, सुना पहले। लेकिन बहुत रिस्क रहा था यार, ये काम में। अरे मालवो तो पौधे हिसाब से यार, एको अटैची लाग गया सार, पैसा कौड़िया गहना गुरिया लाग गया, माला माल हो जाता। सुना पहले। हाँ। जौन घर दिखात है, हाँ। एक ही गलत, उन्हें घर एक छोड़ दे। हाँ, हाँ, तो सही कहता है। एक घर छोड़ के जो सामने वाला दिखात है, ये मिला, हाँ। ये सवेरे देखे ना, बैंक से पैसा लेके आ रहा है। हाँ। और का? ये चलेगा। का कीन जाए तुम? हाँ? का कीन जाए? और सुना, हाँ। ऐसे नहीं चलेगा, आराम आराम से चलेगा, ठीक है? तो तोहार कहे के मतलब, जैसे मेहरारू जयमाल पर से लहंगा पहिर के उतरत है, उस तरह धीरे धीरे चली। यार, लहंगा चोला के बात छोड़ा यार, चुपचाप चला चोरी करे। तो सी बात ही ज्यादा हमसे ना करा, चुपचाप जौन करे आवा होगा करा। आ सुना हमार बात सुना तू, हाँ। गौर से। ये घर में ही चले का है, जौन सामने घर दिखाता है, बड़कवा गेट चले का है, बड़कवा दिखाता ना कि? हाँ, देखत ही यार। अंधेरवा में कहाँ दिखाता है साले, यही बरे तोका अंदाज आता है, सच रतिया में तोका दिखाता है, यही बरे परखत है तोका। हमरे यहाँ से यार कच्चा घर में से लागत है, कमाई भाई जवाब वही पीछे पड़ा है अरे यार। उनका ही है यार, हमार आजा बाबा चोरी करत बीत गया, वह हम करत है, हमका अता पता पूरा पता है। चला चुपचाप आराम आराम से। चला। चला। या पानियो बरसे ला। अरे भाई, ये कहाँ पे आई? ये यार, चल। यार, ये तो ननखार लागत है पानी यार। खारा पानी कब से बारिश होए लाग यार? मेहरारू उठ गया, गदेला मुतावत है। अरे यार। आराम से। निकाल ले, निकाल ले, निकाल ले। ना, मैं कहा माना, अबे देखा इनके घर में होता है जगह। अब कुछ देर बाद चला हियाँ से, लेकिन हियाँ से निकल गया। निकल ले, पता चल। ये निकल ले, चला, चला, पड़ोसी वाले बैठा जा। सुन लो। हाँ। अगले जन्म में कीड़ा बनल का यार तू? कीड़ा ना, पहले हम आर्मी तैयारी करत रहे। घूस मांगत रहे सारे सिपाही लोग। ई बारे छोड़ दी, चोरी करब शुरू कर दी। हम जवन चाल चलावत है। एमन हमका ज्यादा फायदा है। और आराम से चला, ज्यादा। अरे चुप सारे, चुप सारे, चुप सारे, फंसा देबे का रे सारे। आग भाग, जर गया था यार। हथवा बड़ी जो है, बाहर तरह नहीं जाना। गुहार लगाए बाटू, कहाँ मुँह बंद करे? ई सबेर सारे पनौती बाटे, तू अउए फंसोगे जरूर। तोरे चक्कर में सारे हम कतहूँ एको धन न पउबे, ई चक्कर में सबेर कइ दे। देखा था कितनी आग है। अरे यार, छोड़ा, चला जल्दी से। चल, पागल पैदा है साला। हाँ। ये सीधा ड्रम उठा लिया, ये गहना रखे हैं, उठा ले। पूरा? पूरा उठा ले। शाबाश बेटा। बहुत बढ़िया। अरे उठा सारे, खा के चाहे बस। रहा इतना यार। कौन है रे? बहुत बढ़िया मुन्ना। अरे देवा, ये गड़बड़ है बाबा। लेकिन एक सेकंड। हाँ? ये क्या है? क्या मायला? बाबू भैया से डायरेक्ट बाबू। अरे यार, कुछ हाथे नहीं लाग, कुछ हाथ। ये साया, धोती, ब्लाउज क्या हो, कुछ हाथे नहीं लाग। हग दिया, हग दिया सारे पनौती। जब से आवा साले चोरी सफल नहीं बा। हग दिया। अरे सारे गाड़िया में बांस डाल दी तो सही रहे। चल सारे। लगे तो तोहार लूट के भाग। पकड़ के चल। अब जानता है, आजकल कमाही बहुत मद्दा बा। वही नवरातम वरातम जो चलत रहत है, तब अच्छी कमाही होत है। अबहीं तो एकदम डाउन हो गया, दिखाई नहीं पड़त है। और दादा भले है? हाँ, भले है दुल्हन। और बतावा। ठीक है, कहत ही। हाँ। सुने है, जौन बतावत है, सब सही रहत है। अब हाँ, ओका तो सुने नहीं है, जे मान ले आवत जात है, तो का गलत बताए? अरे, उ तो सही नहीं है, बहुत मनई रहत हन, कमा खाए के धंधा करे रहत हन, लेकिन सुने कि उनके लगे जाबो, तहार सब काम होइ जाए, आ जौन कहि देत हन, उहे होत है। हाँ, ई बतिया सही है दुल्हन। अबहीं जानत हो, जे आवत है, ओकर फल होत बा। तो जानत है, हमरे घरा ना चोर आइ गए रहे थे। चोर? हाँ, और हमका लाग है सौते में एकदम आवाज आए खट से बाहर। हाँ, हाँ। तो झझक के उठे तब, लेकिन फिर ओनाने है तो हमका कुछ लाग ना है, तो हम मुआई मार के फिर सोई गए। भाई, ठंडी के मौसम है गए यार। देख ना पाओ। हाँ, देख ना पाए, उठबो ना भाई, आदि एक मारा जड़ा था। हाँ, ठंडी में उठाओ ना, ओलर कहत गए ना। आ हमार कुछ चीज चला गा। गहना वहना का? गहना गुरिया त नाय गा है, लेकिन जौन चीज गा है, उ बहुत खास रहन हमरे लिए। अच्छा। हाँ, अउ चला गा है। अब उ तोहका बतावा, कवनो जुगाड़ बतावा, कुछ चीज हमका वापिस मिले। जुगाड़ बहुत है दुल्हन। जौन सुने ही माल धनी भूत करावा जाए। हाँ, हाँ, माल धनी भूत, खर्चा लेकिन लागत ज्यादा। कौनो बात ना, खर्चा के लिए हम तैयार ही, लेकिन हमार चीज हमका मिल जाए। तू अगर थोड़ कहबे तो हम तोका ओसे ज्यादा देब, एका जान ले। अगर दुल्हन तू खर्चा करबो, हाँ। ओका भाई जे लई के बा, हाँ। ओका ऐसे छात छात जात हो, ऐसे तोरे सामने बोलवा दे। अच्छा? हाँ, तो बस ऐसे नाचत आए। अच्छा, तो बस हम इहे चाहित है कि हमार चीज हमका मिल जाए और हमका कुछ चाही ना। हमका केहू से दुश्मनी, केहू से कोनो उ नाय है, चाहे गाँव के होए, चाहे बहरवासु होए, चाहे जहाँ के होए, लेकिन हमार चीज हमका मिल जाए, हमार चीज हमरे आगे हाजिर होइ जाए, हम तोका खर्चा दे तैयार है। सब मिल जाए, तोहार जितना चीज लई के बा, तोहार सब मिल जाए, तू अपने आँखी के सामने देख लेबू, वहीं तुरंत बैठे बैठे। तो ठीक है, बतावा काव काव लागे, हम देख तैयार है। देखा। कब करबे ई निकरवा, मतलब कब माल धनी में कब करबे? देखा, तोहका अगर मान ल्या करावे के बाद जे सामान के व्यवस्था कर लिया, हम वहीं अपने जान थोड़ा स्थान पर बैठब। अच्छा। जहाँ हमार चौरा बा। हाँ, हाँ। हैं? हाँ। तो वही सामान लेके जान थोड़ा पूरा पहुँचा। तो ठीक है, कहाँ बा तहार स्थान में? या यही है बगलिया, यही ठैया बा। ई तो घर है ना? ये, हाँ, ई तो घर है। हाँ। यही चैनपुर और तिगुड़ी के बिचवा में बा स्थानवा हमार। अच्छा, अच्छा, जो हाँ। वही बगीवा के लगा? हाँ, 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 वही बगीवा के बिचवा में बा। अच्छा, अच्छा। हाँ। चला ठीक है, फिर जो ना हम लेके सामान वहीं आउब। देखा, एहमा सामान जानत हुआ, हाँ। लागे ढेर। हाँ। जैसे कागदी नींबू न लागे, हाँ। गलगलहवा नींबू लागे, जौन एक अचार बनत है। अच्छा, बड़कवा। हाँ, ओका बोलावे के मतलब बा कि उ चीज लागे। अच्छा। बाकी लवांग लागे, कपूर लागे, जायफल लागे, नेमुआ लागे, अगरबत्ती लागे, सारा सामान लागे। मतलब कि जौन हाँ। ओझाई चोखाई में लागत है, हाँ। फूल, लवांग, अगरबत्ती, हाँ। यही सब दुनिया खोर रहत है। बाकी जो रुपया पैसा मतलब बा, देखो तो तोहरे मन के है। अरे, हाँ, चाहे जितना दे दिया, हमार काम हो जाए तो हमका रुपये पैसा के दिक्कत ना है ना, हाँ। रुपयो पैसा दे सकी थे, हाँ। लेकिन हमार चीज हमका मिले के चाहिए। तो हाँ, सामान सब मिल जाए। चला ठीक है, फिर हम संझा का आवत है। हाँ, शाम का ही आवा, तो हाँ, सामान जान बस जितना गबा, उ लइके आए, उही नाचे तोरे आगे। अरे, देखा था, कै बजता है? हाँ, 12 बजता है, हम 4-5 बजे आउब। जा, जा, ठीक है। हम अपने स्थान पे जात हो, चलो बैठत, वहीं बैठत। सामान के जुगाड़ करके हम आवत है। हाँ, तू आवा। ठीक है। आवा, बोलाए दे, कैसे आए जानत हो कि कहत है ना, ई काम बहुत बढ़िया होत है, का सीख ल्या। ठीक है बाबा। हाँ, और एहमा बहुत कमाई बा। ठीक है। हाँ, अगर केहू आ गए एको दुई ग्राहक ना, दिना भे जानत हो बिस्कुट खा, टाफी खा। हाँ, एमा थोर के ना कमाई, बहुत कमाई है। जानत हो, यही बरे तोहका कहत है कि सीख ल्या हमरे जितबे। ठीक है बाबा। काम दे। ठीक। और काम धंधा करे के जरूरतो ना बा। ठीक। सबसे बढ़िया काम। आइ गए बाबा। आइ गया है? चला ठीक है। सामानवा जौन जौन कहे रहे हैं। हाँ, हाँ। अपनी जान में जौन पाए ही तौन सब लाए ही। चला जौन पाए यहाँ ले आवा। अगरबत्ती है। हाँ। हाँ। नींबू है। हाँ, नींबुओ है। फूल है। हाँ। लवांग है। अच्छा। कपूर है। अच्छा। धइ दे। जायफल है। हाँ, धइ दे सब ही। हाँ, सब धइ दे। हाँ, सब। हाँ, सब सामान है, फूलो बा। हाँ, धइ दे। ठीक है, सामानवा सब पूरा। हाँ, हाँ, सामानवा सब एकदम पूरा बा। जानत हो, ओका बा एक घबरा जिन। चला, ठीक है। हाँ, हाँ। छका बाबा। हाँ। जौन कहत रहा है, हाँ। सही सही आऊ, हमार सामान हाजिर होइ जाए। हमका का लंडूस ओझा समझे है का? एका हम ना कहत ही बाबा, लेकिन अब जब कबो आँखी से देखे ना है ना, ऊपर परी ना है ना, झेले ना ही, तिही से विश्वास ना होता है धन सब चीज। अबे आज तक के धन सब चक्कर में परी ना रहे, लेकिन हार के हमका एका सब करावे पड़ता है। तोहका अबे हमका लागत है कि विश्वास ना आया है ओझा के ऊपर। विश्वास होए कब बाबा, जब हमरे सामने हकीकत देखाए तबे विश्वास मानब। दुनिया के बात का हमका विश्वास ना है ना। आज सच्चाई हमका आँखी से देखे का है अपने। तोहरे आँखी के सामने यही ठाए देखाओ। ठीक है। हाँ। ठीक। कौनो एस्ते जिन समझा। बोलावा फिर, आज देखी थी तोहरे के। हाँ, बोलाए दे। हाँ। तोहरे सामने बोलाओ। हाँ, चला ठीक है, शुरू करा, देखी। हाँ, बिल्कुल शुरू करब। तसल्ली करे बैठी हूँ। देखा, हम चलता है, जानत हो, पहले सुमिरब डीह का। हाँ। तब ओकरे बाद जानत हो, देखा बोलाई त कैसे आवत नाचत कहीं। हाँ, ठीक है। जय हो डिहारी माई ढेमरी सायर जगदम्बा जगतारनी विंध्यवासिनी शारदा मैहर वाली काली कलकत्ते वाली मैहर वाली या देवी बरोबर खास मई जाबान का ख्याल करो देवी, इतनी के जून इतनी के घड़ी से तेरे दरबार में बरोबर खास प्रिया जात आई। नहीं माता, इतनी के जून पे आई के बरोबर खास छोड़ दो स्थान 5 मिनट में बरोबर खास। हट चांडाल बरोबर खास। हे माई डीहवा कइ देवी आज तोहका बोलाई, हे माई आवा हो ना, माई लइके आजु आवा पुरसा बवई हो ना, आजु छोड़ बंगालवा कइ आजु तूहिन घाटवई हो ना, आजु घाटवई ज छोड़ आज मसोनवई हो ना, बारम तागई धारी आज होया गुरु उस्तादवई हो ना, आजु छोड़ा आज वो ताना एतनी जूनी आई हो ना, तोहका फूलवा जो देबै आजु कंचन कपूरवा जो देबै तोहका आजु गुरु आई हो ना, आजु देबै रेशम कई बानी बा जनेउना की आजु बैठा एतनी जूनी आई हो ना, बरोबर खास, हट चांडाल, मैं बरोबर खास। का बाबा? हाँ। इतनी देर से तो बोलावत है, नहीं आवत बा। अबे बोलावत है, जितना बाटे देवी देवता सब कई पूरा इकट्ठा करत है। एका सब चढ़ावा कब लाए? हाँ, बिल्कुल। देखा भाई, ऐसे देखत रहा। एका भाई पूरा देवी देवता जितना हा सब पूरी गठरिया बटोर के जब धरब, ओकरे बाद जो उठाए के फेंकब, जब खींचब तो देखू ऐसे आए, ऐसे चिल्लात कहीं तोहरे आँखी के सामने। देखत है, चला। हाँ। ठीक बा। बुला दी अब हम। बुलावा। जा रे मासान दादा, मासान की रानी, अवघड़ दानी, जब तो उतनी के जून पे काली काली महाकाली, खप्पर की खाने वाली, मासान को लेकर चलने वाली जगदम्बा बरोबर खास माई इतनी के जून पे या बरोबर खास तोका एक निमगा बलिदान दीन इतनी के जून इतनी के घरी से त्रिया जात का बरोबर खास माल हैरान है। अब वहीं से बरोबर खास माता इतनी के जून पे तोहका भेजी हम बरोबर खास जाए के इतनी के जून इतनी के घड़ी से उसकी डील के ऊपर जब वहीं से बरोबर हाजिर ना भऊ त गंगा सरजू के बीच में गऊ खाई पर गे माता, जा बरोबर खास, जा बरोबर। चढ़ावत है अब। चढ़ावा कहा? हाँ, हाँ। ई गदेलवा केस लिया है? एका दुलहिन लिया है, ई हमरे जितबे सीख ले, तो आपे कम से कम ना बेदियत देखे। हाँ, नात होता। हाँ, नातिया। अच्छा। हैं? ई आपे संभारे तो। अब कहाँ जाए, मेहनत मजदूरी करन, आजकल फायदा ना बा। ठीक है, हाँ, भले और है ई भाई, रहे। सिखाए रहबे, ठीक है। सिखाए रहब तो कम से कम ना 1000, 2000, 4000 रुपया रोज कमाए। आ घर में एक आध मनई का जौन आटा गुना सहुरुआ सिखाइन के चाही, देइन के चाही। इही के सिखउबे करब दुलहिन, और क्यों कना? आ बहुत ध्यान से लखता हुआ, हाँ, सुना। ये अरे बहुत होशियार है नात हमार, जानत हो। लागत है वैसे बहुत। लागत नहीं, बहुत होशियार है, जानत हुआ, ई सीख ली, जानत हुआ। बुलावे चलता है। हाँ, बुलाओ, बुलाओ। जा रे भाई, कलकत्ते की रानी मासान को लेकर चलने वाली जगदम्बा बरोबर खास माता इतनी के जून इतनी के घर से छोड़ दे स्थान को, कामरू कामाख्या की देवी बरोबर खास माता इतनी के जून पे जाए की अब भैंसे मालधनी समय समय से लइके ना चलू महतारी तो इतनी के जून इतनी के घर नहीं महतारी झूठ पर गे नर्क होइ जे देवी जब तो बरोबर खास माई झूठ जिन बोलू। आज जगदम्बा गंगा सार जी के बीच में बरोबर खास माई जा तोका भेजत है, जाए की अब बहन भेजत है, जितनी अखाड़ा की बरोबर काली कलकत्ते की रानी, जा बरोबर ये बहन तोका भेजत है, इतनी के जून, इतनी के घरी से जाए की बरोबर सखा सामेत से, अब बहन से जाए की बरोबर खास जो लिया लेकर गया है, चोरी किया है, उसी के डीह के ऊपर अब बहन से जा बरोबर, अब बहन से खास खींच के लावत है। अरे चला चला आजु, आजु माला वही लैया, यतनी जूनी आई हो ना, आजु देवी छोड़ा सुताना मई हो ना, आजु छोड़ी दे तू मैहर मई नगारी आई हो ना, लइके आवा माता आजु यतनी जूनी आई हो ना, लइके आवा आजु पूरी ऐसे थाती आई हो ना, आजु लइके आवा यतनी जूनी आई हो ना, जैसे खेल आजु भूतवा गठारी आई हो ना। ए बाबा, ए बाबा, ए बाबा, हाँ। पिछुआ देखा, पिछुआ देखा, ये सब का बा? देख लिहू दुलहिन, देख लिहू। अरे बाबा, ई तो हमार साड़िया ब्लाउज हाँ, देख लिहू। हाँ? अरे चोरवा देखा कैसे भूत बन गया, हाँ? देखा, यही है चोर, यही है, तबे हमार साड़ी ओड़ी सब लाई लाई निकरा, हाँ। चिन्हत गया है? अब चिन्हत ना लगे, सड़िया हमारा है। हमार साड़ी है, हमार ब्लाउज है, हमार सब है। अरे हम तो जानत रहे दुलहिन के कौनो नीक चीज लाई के बाद सगे हाथ मा। अरे सारे कौन चोर हैं कि जानत हो धोती साया? वाह। भाग, भाग। बोला तो है। तो होता है भाई, जो नाच नचाऊ ना कि तू अघाई जाबे। हाँ। उखाड़ा, उखाड़ा जो। देखो दुलहिन, देखा? ये ऐसे अबहीं जौन ये, अबहीं ये जौन नचन नची है ना कि जैसे नाचे के चाही। ये सब एकदम बस हो गया। एकदम भाई, हम देवता चढ़ा के है, अबहीं देखा, इनका तनिक भाई कर दी ना, ऐसे भाई सर से भाग लेंगे जितना बाटे ने। बुझिया? वो भागत जा रे। पकड़, पकड़, भाग। पकड़, एक पकड़ लेते हैं। वो तो भाग गए, एक पकड़ लेते हैं। इहो न टिक पाए दुलहिन, इहो भाग ले। तमाशा काम ना करता है। इहो भाग ले। तो कौन तमाशा काम इहो भाग ले। जैसे घर लूटे वैसे तोहूँ लूट के चला जा। इहो भाई भाग ले। बाबा के अंदर इतना पावर है ना, तोका सबका बोला के पटक दे हैं। ऐसे ना तोहका भाई तू लूटबे अनका, ये तोहका बर्बाद देखा भाई, देखा मसान चढ़ावत है भाई, देखा जो नचा नाचे की जैसे। हट! मसान की खोपड़ी, जब तो तेलिया मसान की खोपड़ी इतनी के जून इतनी के घरी से दो भौंत, अब भौंत की माल के नचा बरोबर ये भैंसे खास इतनी के जून इतनी के घरी से जा बरोबर खास थक दिया भरपूर भरपाई किया। देखा दुलहिन कैसे नाचत बा, देख लिया, देखा। अबहीं भाग लिए बिल्कुल एकदम तोहका देखाबे नहीं करे कहाँ गा। ऐसी काम ना चले, एका जूस बनाई के पी डाला, तुहू के पी डाला। अच्छा। ई नाय बोलत है ना बाबा? नाही, नाय बोलत बा। हाँ, देवतवा जौन चढ़ाए। हाँ, जौन चढ़ाए है, उहे बोलत बा। एकरे औकात कितनी है बोले के, जानत हुआ। ये साया ब्लाउज पर बोला हमका। साया ब्लाउज पर इतनी कीमती चीज जानत हुआ, साया ब्लाउज जानत हुआ, चोरी कर गया रात कहीं, हैं? नाम बोल दे यहाँ। बतावा, हमार इतना कीमती साड़ी रहन है, ये लेके चला गए। अबहीं गहना लेके होतन, भैंस गोरू लेके होतन, त हमका कौनो टेंशन ना। बिल्कुल तकलीफ न होत तोहका। लेकिन हमार साड़ी ले गए हैं। साड़ी ले गए। अरे, ये एक ठे साड़ी रहन है। साया ले गए। साया ले गए। ब्लाउज ले गए। हैं? बतावा, इतनी कीमती कीमती सामान जानत हो, पता नहीं कहाँ से। बड़े तोसे कहे कि हमका खर्चा बेशक लाग जाए, लेकिन हमार जौन चीज गा, उ चीज हमका मिले बाबा। तोहार सब मिल जाए, साया मिल जाए, ब्लाउज मिल जाए, धोती मिल जाए, जितना लग बा सब मिले। ओझा, सुन ला बात, इनके साये ब्लाउज लइ गए। हाँ। अगर हमरे ऊपर ज्यादा जोर डलबे, तो चड्ढी खींच के लइके चला जाबे, नंगे जाबे ओझा। हम चड्ढिए ना पहिरे है, खींच के लइके आ जाबे। अब बतावा। बाबा, ओबा लंगोटी पहिने। हाँ, लहंगा चोटी पहिरी था, कौनो मजाक ना। छोड़बे कि ना छोड़बे? तोहका नचाउब अबे। हमार साया ब्लाउजवा दे दे, हाँ। जहाँ चाही जहाँ, हमार साया ब्लाउज दे। चोर चंडाल का एका देखा भाई, देखा, ई गायब भाई, गायब हो जाए। माँ शाम को लेकर चलने वाली जगदम्बा बरोबर खात। हट! वाह, गए, गए काम से न हो गए। गए। ठीक है बाबा, अब हमका जौन हो सका तौन चढ़ाए उढ़ाए, जानता है, लेकिन अब विश्वास हो गया, अब कौनो दिक्कत परेशानी में फंसब तब तोहरे लगे आउब। भुल्लूर, अरे भौजी, का होता है? हियाँ तमाशा होत बा। हे प्रभु, हे हरि राम कृष्ण जगन्नाथ प्रेमानंद। अब ना करबे चोरी? आय? अब चोरी ना करबे? नहीं भौजी, छोड़ दे। हे बाबा, ई का हो तमाशा करे? अरे कुछ नहीं, साया ब्लाउज लइ रहे, छोड़ दे, तो इतना बड़ा सजा दे, तो का जरूरत? तोहरा मेहरारू के साया ब्लाउज ना रहन पहिने, जौन दूसरा के मेहरारू साया ब्लाउज लेके आए? पहिरते आ। हम बिना चड्ढी रहित, मेहरारू हमार 5 साल से बिना साया ब्लाउज के धोती लपेट के रहत बाबा। ई बरे साया ब्लाउज चोरा के लइके। एक बात बता देत ही, जे चोरी करत ना ओकरे घरे कबो परापत ना होत। हाँ। सही होइ जा, सुधर जा, ना तो कबो बच्चा धोखा खाए उठबे, मार के बहाए देंगे, पता ना चले। हाँ। मेहरारू लड़कन भूखन मर जाएंगे। साया ब्लाउज। आज कान पकड़ के उठाता यार। हमार। आपे कान पकड़ा, चोरवा, आपे कान पकड़। चोरी ना करबे, हमको छोड़ दे बाबा, जा। जा, भाग जा, आज के आइंदा इस तरह गलती काम करे ना, कतो के चोरी डाका डाया ना। हट। ये काल काल के बेटहना चोरी चंडाली करत है। दुल्हन, हाँ। आज के जुग जमाना इतना खराब हो गया है ना कि हद से ज्यादा। कपड़ा उपड़ा तब बहरे फैलउबे जिन करू। हाँ बाबा, सही कहा। हाँ। दिन में फैलाउब, रात की बटोर लेवा। रात के सब बटोर के आपे अंदर धइ दिया। हाँ, अम्मा काहे करज का कम झुरा ना झुरा जाए, हमका का पता चोरवा ही सड़िए साया ब्लाउज डाका डाई। जमाना खराब है दुल्हन, का करबू? चलो ठीक है बाबा, फिर जय हो बाबा की। हाँ, बाबा की जय हो, बाबा की जय हो, बाबा की जय हो। देखे हो, ऐसे जो सीखत रहबे ना, तो हमसे आगे निकल जाबे। बाबा, हम आपन कपड़ा लत्ता लेके जात ही। हाँ, जा दुल्हन, जा। हाँ, फिर आउब अब तोहका। हाँ, हाँ, हाँ। तोरे लगे तोसे मिले जरूर आउब। हाँ, हाँ। हाँ। चला दुल्हन। ठीक है, ठीक है बाबा। हाँ। प्रणाम। चला, प्रणाम, प्रणाम। चला, खुश।